ला यार, अनुज के लगे फोन लगाई, प्रधान के लगे जाए के बाद बात करे के है। देखी का कहत प्रधान, कॉलोनी आई कि नहीं। कई दिन होइ गया। का हो? जय भैया, जय हो। प्रधान लगे चले गया यार। अरे वैसे काम रहा, थोड़ा चले गया प्रधान लगे। हाँ। अरे भाई, हम थोड़ा काम करते रहे ने। हाँ। हाँ, तो वही रहा है। काम को तो छोड़ आई। अरे चले के रहा हो, अब का बताई, उनके तरफिया तो वैसे नहीं रहे ने, लेकिन अब कौनो भी चलो काम बनवाओ यार हुआँ। प्रधान जी का कहत रहे कि मतलब वो एंटी पार्टी में रहे हुए। हाँ, तो कमवा बनवाओ चल के, होगा तोहार तो पकड़ यह है, परिचय है बढ़िया, तू तो उन्हीं की तरफ रहो। हमार तो कॉलोनी वालोनी आई के प्रधान जी बढ़िया रहन ना, दवाई जीत गए हैं की। अरे यार, हमसे गलती होइ गई, प्रधान की तरफ होई तो ठीक रहा। अब कहत रहन भैया तू से कि प्रधान जी के एंटी पार्टी ना बा, जीती है नहीं न प्रधानिया। चलो आओ फिर चली प्रधान के लगे, आओ बातचीत होई है। फिर रुको 2 मिनट, रुको, आई गए। आओ, आओ, आओ। यार, इनके आई फलाने के। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और का बताओ? भैया? ठीक है भैया। हाँ भैया, तो और बताओ हाल चाल। बस वैसे आ रहे हैं प्रधान जी, थोड़ा भैया के हमारे फोन आवा रहा है ना, तो हमार कॉलोनी आइ गए। अच्छा। और नैन कॉलोनी ना आए, बस देख लीजिए, आई अरे बात। यार भैया, तोहार कॉलोनी तो होबे करे, जनते हो यार, बाकी तू तो सब जानते हो। पता नहीं हमारे कौन हाल है इनके। अब वही बताई, मतलब इनसे कहे रहन ना हम। अरे हम तो भैया तू जानते रहा कि प्रधानी मिलके कौन हाल रही है। हाँ, मतलब हम समझाए रहे ना, लेकिन अब ना माने, हम बतावत रहे इनसे प्रधान जी जीती हैं। अरे हमें ना पता रही भैया कि वो यही में निकल रही है, उन्हों जौन है उनका चला ठीक बा, गलती इंसान से बहुत गलती हो, लेकिन दोबारा का भैया ध्यान दे। और अब क्यों प्रधान जी लड़ता है? तुम्हें नहीं, अब की नहीं लड़ता। तुम्हें हम ही बताए थे कि जैसे तोहार कॉलोनी आई है, हाँ, आई है। कॉलोनिया तब नहु का आई है, हमरे लगे दिखाई था तुम्हें। जौन दिन उनके आई है, राम सुमेरे के, वही दिन ये नहु का आई भैया के ना, तो देखो जा। तुम्हें तो हम, देखो यार, भैया ना आवा ना। हाँ, हाँ। इनके जौन बगलिया घर बा, बगलिया वाले के, या उन्हों फलाने का होगा। और जौन है कि या इनके हाँ, बड़के दादा के, बड़के दादा वाली, जो उनके राशन कार्ड वाले, हाँ, नमूना जी, देखो यार, वो नाम जुड़ी है। हाँ। तो कॉलोनी दिन के आई बा। अरे, हमें पता रहा प्रधान जी के लगा आई हुए, एंटी पार्टी रहे तो ना दी। हाँ, लेकिन अब ऐसा है भैया, कुछ खर्चा बर्चा लागे। हाँ, खर्चा बर्चा कर दी है वो काम। इनसे इतने बताए दिहो कि 30,000 रुपया प्रधान जी कहे बाटे। हैं? और लाए के चित्त हाँ, सब ठीक है, वो बताओ। सब बढ़िया बा। चला फिर चली, हमें थोड़ा खंजवा लगवा ठीक बा, ठीक। वो वीडियो साहब आप लोग ना पावे बाकी। हाँ, चलो फिर चला जाए भैया। ठीक है, ठीक है। ठीक है भैया, भैया, भैया।